एक जने आए हैं, इन्हें कहीं भैंस की मकोला सकोला बने दे, कोर दो चार सलामन डाल दे, खा ले बेचारी। उहर दिन भर भुखान बाटे, हर हर कई दिन रख खूंटा या खूंटा, वहाँ खूंटा बदल दे, खूंटा खाओ, कोर कोर खाए के। नाहीं तो गई हैं पड़ोसी में पटीदारे में, गई हैं पटीदारे के नाम रोशन करे, दर सड़ाका मारे गई हैं। लेकिन नान भर गदेला छोड़ दिहे हैं दुआरे, ओकर कौनो मोह माया बटबे न किहे, चिंता बटबे न किहे रचे। खाली उन्हें से कौनो बात है, कोई बोला, "हे दीदी, ये तू ना रच के बैठे, चली जही दौड़ी दौड़ी।" दीदी, ये बड़की दीदी बनी है, जने ससुर अगुआ रहे न, और सरऊ कहन लड़किया बड़ी निक बा भैया, बड़ी निक बा। शादी बियाह कराए के मारे हमार जिंदगी नरक बनाई। तो सरवा देखे करत ही। चल, कोई डाल दे पहले भैंस के, दो चलावन खा ले, और उनकर खबर ले आज, कहाँ गई है? हाँ, बताई, आज ऐसे तो आज झूठा पैर के ना चप्पल, चप्पल लग जाई, बताइए, छोरी दे, पटियारी, दियारी के, पटियारी जाई। कमान भर गदेला छोड़ के गई। ओहो, रुकी जा, रुकी जा, बनाई देते हैं मकोला, दो चलावन खाई देता हूँ। गलत छोड़ छाड़ के चली गई हैं, पटियारे में गई हैं, बैठी हैं, गप सड़ाका मारे। बाहर खोज खबर के लिए। चलावन बने दिए हैं। आइए तो चलावन और मिले के पानी पी जाए के बस। खाए। अरे राम, का ई लग जात बाटे? देखा, तो साड़ी हटाए हैं, बाबू तौली ही बाटे, इहे तौलियो नाई हटाए हैं, न कथरी सथरी कुछ नाई मोड़े हैं। का नाई कौने बुद्धि खाई, समझ में नाई आवत है कुछ। हाँ भाई, पहले चप्पल ही छोड़ दी हैं इनको, तो कम से कम मोड़ के रख दे के चाहे। हमें सब बताई कि मेहरारू घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी ना निपोर हो। ये तो छोड़ छाड़ के चली गई हैं, लक्ष्मी बनत हैं। कहाँ गई कि दिखात ना आई बाटे, प्यास लगा बा। दिन भर काम करत करत शरीर थक गया बा, एकदम इनाय के एक लोटा पानी ले आए के दे। और केवाड़ी सेवाड़ी कुल खोल खाल के चली गई, पता ना आई, अंदर में सोच ना आई गई बा। क्या बोलाई है, पता नहीं। ए, सुनत है? एक लोटा पानी देते, पियास लगा बा। पता ना आई क्या घर में। घर में होत ना, सटरियो कैसे खुला बाटे। आ, सुनत है रे, एक लोटा पानी लेके आ, पियास लगा बाटे। हटइयो, हटइयो, कुल झुराइ गवा, पानी ना पिए, दिन भर तो खटक खटक ऐसे ही देह टूट जात बा। अरे सुनत है रे, एक लोटा पानी लेके उते, पियास लाग बा, कब से चिल्लात है, सुनात ना, कनवन में बहिर होई गया है का? आवत है। ला, पी ले पनिया। कितना समय लगत पानी ले आवे में? देखा, पापा चिल्लात हैं। चिल्लाओ ना, तोहार पूजा करब। कहाँ गई रहे? केवड़ियो वेड़ियो खोल के बताओ न, बिछौना चौपते रहना, बिट्टी के जूता सूता कुल ही बहाए है, नान भर गदेला छोड़ दिया है, दुआरे खेलत बाटे वैसे रोवत। कतौ ना गए रहे बिट्टी के पापा, वो बड़की दीदी बोलाई ले रहे, वहीं गए। दुअरवा उनकरे बैठी रहे, कई नौ तू बहिनी अकेले बैठी है, आवा जुआन मान कई जाए। मैं तोहे बड़की दीदी लोभान नहीं, तोहे लोझा दे दिए थे इनने। लोझा ना बिट्टी के पापा, हमरे ब्लाउज नाई आवत रहा, वही के सी ले, सिखाई गए रहे, जाब होली के घरे अपने। कहाँ? घरे नैहरे जाब अपने अम्मी पापा के देखे बिना, मार बाबू कहिए बुलाए हैं। अबे घरे दुआरे नैहरे कतौ जाए के पाओ नाहीं। सौरियाए काम आवत बाटे, गेहूं सेहूं कट जाए, भूसा धराई जाए, दाना साना कुल अंदर होइ जाए, बखारी में रखाई जाए, तब जहाँ जाए के जाए आराम से। नाही बिट्टी के पापा, हम जाबे अपने नैहरे। कैसे अपने नैहरे जाबू? अपने मन खाऊ चली जाबू अपने अपने मन के नाहीं, हमार माई बाबू जानत हा कहिए कहत हन, बिटिया कहिए गई हो, कब आऊ, आऊ तू न तिनिया हमार देखाए जात। तोहरे तो हमेशा काम लगा रहत, नाही हम जाबे की अपने घरे। आए दौरियाए में जाई तब देखा जाए। अच्छा, एक काम कर बिट्टी मम्मी, तनी मोबाइल लिहा बता। का करबा मोबाइलिया बिट्टी? दा मोबाइलिया, हमें बतावत है का करब। ले, तहार तो हमेशा ही संकन जियरा लगा रहत है। हेलो। हाँ, पाला जी पापा। खुश रह। और तबीयत पानी कैसे बा? कुल ठीक बेटवा। कहा थे चला ऊपर एक आध दिन घूम के हट जाता। बा, कैसे बताई? अरे चला आवा, नतिनिया तोहार बोलावत बा तोहई, देखा भी। चला ठीक है, तो समय निकल जाए तो आ जाए। हाँ, आ जा, आ जा। और सब ठीक बा ना? हाँ बेटा। चला ठीक बा, रखत ही, आवा। ठीक है। पाला जी। का करे नैहरे जाबू? तोहार पापा खुदे ही आवत हन, बुलाए हैं। ई कैसन बात होत है? आवत हन, देख लो खुद। नाही कि जाबे अपने नैहरे। जाबू? हम बाबू के अपने मना कइ देब की? अरे बिट्टी के पापा, वो तो अइहीं एक आध घंटा बिना। हम तो सोचे जाब आपन 4-5 दिन रहबे। तू तो रहऊ नाहीं देत है। अरे तो आज जाता नहीं, 12-15 दिन रोक लेहु, खुद देख लेहु, बोल लेहु, बतिया लेहु, फिर बाद जाऊ। तब तक हमार निपट गए, दौरिया आई, गेहूं सेहूं तो जौन कमाई सवाई हो तो कुल होइ जाए। तू हमेशा अपने मन के करत, जा, हम जात ही घरे। जा, पहले खाना वाना बनवा, तोहार पापा आवत है, खाना वाना बनाई दे, हम जाए पर सामान ले ले बाजार से। अब एक गिलसियो लसियो लिए गला लोटवा तो। दोनों पनिया लेके आए रहो। जा, अच्छे से पूरी सब्जी बनावा, हम जाते कुछ साग सब्जी ले आए बाजार से। जा। भैया बुलाओ, हमारा आवत है, जाए साग सब्जी ले, पनीर सुखा फैले लिया आधा किलो का। जो नहीं दे, भैया ही बनवा दे, जो है कहीं जिगर है तो मतलब सारी वैसे कंजूस है, एकदम मीठा तो खाए। भैया जाए। हाँ, बिट्टी, ए बिट्टी, कहाँ चला जात जात हने से बता, बुलाए बादू। बिट्टी, ए बिट्टी। अरे पापा, आ गया? अरे पापा, कब आया है? अरे बिट्टी बहन का है? और बिट्टी कैसी बाटू? ठीक है पापा। और सब कैसे हैं बिट्टी? सब ठीक हैं पापा। और मेहमान कहाँ हैं? मेहमान गए हैं सब्जी आने, बैठक आवत है हम। चला ठीक। मानो हमका बुलाए के चला गए। अरे, बताए होते तो हम और चले के साथे रह के मिल जात खाए पी। बीड़ी पीड़ी। बाबू आवत हैं, क्या करेंगे? पहले चला जाए। यार, मेहमान अपने जमाने। चलती बिट्टी बार बार टार हो ले। ठीक बा, जा।